पैसा बहुत दिन पाकिट मार बा। मांगत मांगत उबियाइ गए हम। आज मूड बनाए चलब आज। आज उनका, उनके मेहरारू के, दुनो जने को फजीहत करब ने, तो फजीहत करब कि उनका जीव जान जाए बच्चू के। तो या पी ले तो बताई। अब भोसड़ी के। आज निरहुआ के, आज निरहुआ के हम बताइ देब कि कैसन पैसा लेके मजा होत है। ओ ससुर, हम्मे पैसा जब आइब तो हम्मे आला पाला पढ़ाइ देत हैं। निरहुआ घरा इहे है का? हाँ, लागत इहे घरा देखात बा। रुक जा, आज ससुर का हम पूछ लेई, आज पूछब आज। बाप रे बाप, तो ससुरवा के का खास गोड़वा में रे। अरे माई हो। जा ससुर, जितना ही हमरे लागत बा ना, जितना ही हमरे लागत बा, उतना ही तोहका हम बताई बच्चू। आज हम बिना लेहे जाब न, चाहे कुछ हो जाए। देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है। निरहुआ है रे। के अरिया ए चलार बाटे? निरहुआ। अरे के हा हो? अरे भैया हम हई। कैसे नहीं गिरत भरात हा? अरे जय राम भाई, जय राम, जय राम। राम, जय राम। कैसे नहीं गिरत भरात हा कोलिये में? आज निरहुआ के यहाँ आए है। का करे? अरे हमार बहुत दिन के पैसा लेहे बाटे। आवा। ओए पैसो में राजू हम वही बैठा है। आज इनसे हम लेके जाब। कैसे लेके जाबा? कैसे चक्का उक्का लेके चलत है? अरे साइकिलिया पंचर होइ गई बाटे। हैं? साइकिलिया पंचर होइ गई बे? पंचर होइ गई साइकिलिया हमार। किस गिरत भरात हा, पियो है का तू? बिना पिए कैसे जियब? अगर जीना है तो पीना है। अरे तो राजू, साइकिल चक्कवा का लेके टहरत है तब? चक्कवा लेके टहरत है ने। हाँ। वो हमार जौन बेटउआ बा ने, हाँ। तो सरवा बहुत बहेला हउए। रोज खैंचलत रहत, खैंचलत रहत साइकिलिए। और पंचर कइ देत है, कहा, हाँ। कहा बाबू ले जा बनवावा। मेहरारुआ हमार 60 रुपये देहे रही, कहा कि ले जा बनवाए के लेके आवा। तो 60 रुपये लेके दारू पी लिए तू? का करी? अब पैसा ना, चक्कवा ले टहरता, तनकी यहाँ पैसा मांगे बदे आ? हाँ, एका देहे है, एकरे बेटवा के बरहिन देहे है। हाँ। अंकल जी, पानी पिला दीजिए, मेरा गला सूख रहा है। ये ना, हाँ। वो जब आइस ना, दुनू परानी घर छोड़ के चला जात हैं। और आज हम पूरा एकदम टाइम लेके आई है। हम आउत का पैसा की बैठे, कौनो दिखाते नहीं घर आउन आउन बाटे। देखता हूँ भैया, कहता हूँ दिखात होए तो वो ले। मुरावा देखा, आवाज दा। अरे निरहुआ है रे, ए निरहुआ। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। ओहो रोज इन्हन आवत हन, बरबरात हन, इहीं केकर पैसा ले हा तू? अरे एक मिला है बाटे गंगा के। केथा बदे लेहे रहा? अरे भाई गिरे उठुआ सोडा ले गिरे, वो खतम हो गिरा, पैसो ना रहा लगा, हम कहते हैं बाद में देबै तो है। तो बता रहा हम मैं? बताए ना, ये गलती करे। तब ज्यादा चला देखी कैसे बड़ा चिल्लात है। ज्यादा। तो ये मनई बोलत है न, चला देखी थे। चला। चला। आवा देखी, बहुत आज चिल्लात है, बतावा घरे। देखात हमार, ये का दावत है दादा, का करत है? अरे तोहरे कुछ खियाल उआल बा? का? पैसवा जौन लेहरा भुलाई गया। अच्छा, वो सोड़वा जौन बजरिया मिला रहा, हाँ, हाँ, हाँ। अरे देबै, देबै हो। कमाई धमाई एक साथ ना है। हम कमाई जिम्मेदार ना है। अरे राजू, देखा हो हम भैया। कमाई तोहर जिम्मेदार ना है, जान अरे गया? राजू, का झगड़ा किया पहले तुरंत? हम इनके कमाई जिम्मेदार ना है। हमें आज पैसे चाहे, चाहे आज। अरे राजू, पी ले हैं, भेज दो, मतलब आज हमें चाहे, चाहे पैसे। चला बैठे और हाँ? चला बैठे, चला बैठे, चला, पहले आवा, आवा। अरे। पंचर हो गई बा। चला। पंचर के पैसा ना है ना हमरे। बताओ, हाँ। चला है, पंचर के पैसा ही ना। हाँ। अरे, बताओ वाला। आओ, आओ भैया, नहीं समझाओ तनी से। आज हम लेके जाब, जवन हम लेके। हाँ। हाँ, आज चाहे हमें पैसे, हमार जवन है लड़कन, हमें बहुत कह रहे हैं, कहें दादा, आज साइकिल बनवा के लेके आया। हाँ। अरे राजू, साइकिल बनवा के लेके आया, दारू पी लिया, साइकिल ना बनवा। देखत ना है। अरे तो यार, वो भी जरूरी है। पैसा तो हमहू देहे, तोहरे ना जबरदस्ती ना करते, पैसा तो हमारे ले हैं। का हम जानत रहे न देही? हम थोड़ी जानत रहे कि न देही, पी लेहे। अब इनकरी हैं, ई बरौनियो जोड़े के पड़े तोहार। ओके बोलाई देखी धरे हो पैसे वैसे। जा जल्दी से गहना सहना बेच के लेके आवा। गहना तो करे ना आए। ना आए ना तो जैसे हो सके वैसे हम। अरे राजू, पैसा उधार दे, गहना बेचवाई लेबा केहू के। 200 रुपये दे। गहना बेचवाई ले, बेटवा बेटिया बेचवाई ले भाई। दे। बेचवाई ले। और का सोचत है? पी ले है, हाँ। तो मार जान बाटे। इतनी बेर अथुआ होइ गया। नहीं। अरे तो ये जब होई तब तो ही तोरे अकताने दे। अपने पैसा के पिए है, तू पियाए है का हम? अपने पैसा के पिए है, सब हाँ। अपने पैसा के पिए थे। ताना जिन मारा, अपने पैसा के पिए है। हाँ, जा देखा वो हो गया कुछ दे। जा लेके आवा। जा। ना तो हम नोटवा चाप दे तोहार आज हम। अरे जा थे हाँ। राजू, तू झूठा ही साइकिल फाइकिल सुना? चला गया। न तोहे हगाई देब, न मूताई देब। हाँ। हाँ। न खाए देब, न पिए देब। हाँ। बिना लेहे हम जाब न। रुका, जात है, हाँ, देखत है। जा। कहाँ हऊ, आवा हो बाहरे। का कहा था? अरे बुढ़वा एकदम बेइज्जती कइ देत हो। कहाँ बुढ़वा? अरे कहा तो गहना वहना बेच लिया, पैसो वाले। गहना ना का? देखा बड़का ना, खंडवा दे भाई। कैसे हम समझाई हो? कहाँ बाटे? हाँ, वो भाई बैठे हैं दूर में। कितना दे है? हाँ, ये झगड़ा करे। हाँ? हमारी जान के 25 साल होइ गए। हे हाँ, 25 साल। कितना दे बाटा? 25 साल होइ गए, कपारे के ऊपर होइ गए। देखा, अब भैया बर्दाश्त के बाहर होइ गए बा, अब एक का सोच लो। तो का करबा? ना देब तो का करबा? हम बिना लेहे जाब। ना देबै। जा जौन करे को काई। हाँ। अच्छा, ऐसे व्यवहार होत है? हाँ, ऐसे होत है। अच्छा। अरे, तो राजू दारू पी लिया, ढेर हाँ। केवल बाटे दारू इन पिए तो बने को हो। दारू पी ले है, अपने पैसे पिए है। तोर पैसे दारू पिए है? अपने पैसे दुनिया पिए थे राजू। हाँ, तू दारू ये हरदम ताना मारत है हम। हाँ, का? हाँ? हरदम, हरदम झगड़ा करे। झगड़ा करे। ले, ले जा यहाँ से। पैसे हो गए तो हम कैसे पंचरवा बनवाई? पंचरवा बनवावा, चाहे भट्ठे कोली में चला जाए तोहार साइकिल, हमसे नाहीं मतलब। तोहूँ भट्ठा कोली में चली जा। तोहार साइकिलिया चली जाए। तोहूँ चली जा। भाई, हम साइकिल देखा। ए निरहुआ, हाँ। निरहुआ, हाँ। आज तोर नटके चाप के मार जाए भाई। जाने? मारबा ना, इहे चकवा उठा के मार पिठिए, पिठिए। आज तो हम अरे बेटा, अरे राजू, छोड़ता तू जो नहीं, आज बिना हम बैठा है। बैठा। बिना मतलब हम, हम बिना पैसा ले जान दे। हम न छोड़ब। भैया हो, देखा तू बिचवाई बाटा, जान गया? आज तोहरे कहे से हम मान गए हई, जान गया? आज कहे से हम मान गए हई, लेकिन अब न मानब फिर। अब की इनका बांध के उठाए के ले जाओ अपने घरे। अरे राजू, लिहा चल। हाँ। बांध ले लिए। इनसे गोबर कढ़वाई। बर्तन मजवाई, जान गया ना? हमें लल्लू पंजू समझ ले हैं ने। ए हो हे? हाँ। अइहा गोबर कढ़वावे। तू और का करे? हाँ, पैसा दे दे। दे दे, दे दे। पैसा लेके आवत है। हाँ, लेके आवा पैसा। पैसो दे हैं, लेके आवत है। लेके आवा पैसवा। No, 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 no. अरे भाई। अरे भाई। जा, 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 जा। तू बड़ी हरामी मेहरा आई। पैसा ले जाई हैं। अब ले जा। अरे मोरी माई, मार दे करी। अरे बाप रे बाप रे। अब जा। ताकत रहे, जौन बात माना ना है। कहत रहे हम भैया बिहान देब, मनते ही नहीं था के। पूरा के पैसा का आवाज निकाला, हाँ, बिहान जा, पैसा दे दे, जाने। हाँ।